हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। तो आप लोग कैसे हो? उम्मीद करते हैं हमारे सभी फ्रेंड अच्छे होंगे। तो भैया हरन देख ला, हमार तबीयत बहुत ख़राब बा, लेकिन तब्बो हम वीडियो बनाउब ना छोड़त है। तबीयत ख़राब बा, लेकिन वीडियो बनाउब ना छोड़त है। छोटा मोट ब्लॉग डाल देब, लेकिन डालब जरूर। कइयो दिन से वीडियो नहीं बनाए, ढेर दिन हो गया। दोस्तों, हम देखा का लेके आए ही, आप सबको देखावत ही। देखा, हँसत जिन जाया, कमेंट उमेंट कइके बताया का। देखा, बथुई तोरे अही, हाँ। सोवा तोरे अही। आ एहमे का ले, छिकला ले, छील ले जदी गाय दे। और केका केका खाए के बथुआ और का बोला थे? सोवा। सोवा के सब्जी केका केका खाए के, कमेंट में जरूर कमेंट में जरूर बताना दोस्तों। और जानता भैया हरे ओट मांगे वाले आवत ओट मांगे वाले आवत हैं। अब भैया रे वीडियो बने, देख ले उन्हों सबे का कैसे हैं। तू से भैया ने बताओ का मांग ली, ओट मांगे आवत हैं। कह दी काटी कॉलोनी दे दे जा। देखा भैया आवत, हम देखावत ही तुका, देखावत है। ठीक बा, तो आप लोग हमारे वीडियो में बने रहना। और दोस्तों, मेरी सच में तबीयत बहुत ख़राब है। मेरी आवाज़ से आप लोगों को पता चल रहा होगा तबीयत ख़राब है। तो भैया रे, वीडियो में ऐसे बना रहा जाया, तोहने सब बरे तो हम वीडियो बनावत ही, तबीयत ख़राब है फिर भी बनावत ही। और आप लोग थोड़ा सा हमारा आप लोग सपोर्ट करना, और थोड़ा सा आप लोग सपोर्ट के माध्यम से मेरा हौसला बढ़ाएंगे, कमेंट करना अच्छे अच्छे। आप लोग के कमेंट करने से हमारा हौसला बढ़ता है और वीडियो डालने का मन करता है, वीडियो अच्छी अच्छी जगह शूट करने का मन करता है। तो आप लोग प्लीज़ आप लोग सपोर्ट करना, ठीक है। और तो भैया अरे सपोर्ट करत जाया, देखा ओटो मांगे आए रहेन हैं। उनहू सबसे भैया ने तो कहते भैया रे कॉलोनी देवा दे, ओटुआ तो हम तुहिन के देब, लेकिन का कहते हमारा थोड़ा हेल्प कर दे जाए। थोड़ा हमरो सब कुछ परेशानी दूर हो। हाँ, घर दुआर है नहीं, सब आप सबको थोड़ा सपोर्ट मिल जाए छान छपरा वाला घर है हमरे सबके। तो वही चीज़ कहते हैं ना कि थोड़ा सपोर्ट कर दे देंगे भैया से रिक्वेस्ट करे ही, कॉलोनी मांगे, देखा का करत। पहले काबिल उन्हों हो बनाए ना। बिल्कुल, बिल्कुल। तबे तो फिर जनता इनका चीन ले जाए भैया रे, हमरे कॉमेडी में है, कटका वाली भौजी में कॉमेडी हम दोनों जनी बनाई थे और फिर से कॉमेडी चालू करे वाली ही। तो आप लोग थोड़ा सपोर्ट करिए, सहयोग देंगे। और हमारे आईडी के नाम सुन ले जाए, कटका वाली भौजी। और ये कॉमेडी में आप सब अपना फुल सपोर्ट देंगे। हाँ, फुल सपोर्ट दे जाए भैया रे। मतलब कुछ दिन से कॉमेडी नहीं बनती है, बंद दिया है। बंद दिया तो भैया रे, चैनल थोड़ा आप सबसे रिक्वेस्ट है कि मतलब कॉमेडी में हमरे फुल सपोर्ट आप सब करिए। बिल्कुल, चैनल में थोड़ा प्रॉब्लम आए गई रही, तो यही बरे बंद करे रहे, अब फिर से चालू करते हैं, तो आप लोग फुल सपोर्ट करें और प्यार दुलार आशीर्वाद दे जाए, थोड़ा हमरो सबका हौसला बढ़े। तो फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, बाय बाय।